अरे भैया, देख। हिसाब चाहिए। तहार ससुर हिसाब चाहिए, चूतिया समझे है। हाँ, अरे वाह, छोड़ दे साथ हमार जना, हमार साथ छोड़ दे। भैया हमरे बॉडीगार्ड भेजे रहा ना, वो बॉडीगार्ड बिना हमें नंगा के मान, जब कुल दई दे साथ नंगा होइए ना, तब मान गया। यार, चलो वो घरे। यार, आजा, वो घरे आ गए, वो बैठी हुई। यार, चलो, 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 निकल जाओ। कहाँ न कहाँ हमरे मालिक गए, कहीं पता ही नाहीं कहाँ हैं। अरे लड़िकनउ नाहीं हैं, कोयर पानी कुल करइ के बा, काउ करी। अपना नाहीं देखात हन कि लड़िका बच्चा हैं। हाँ। पलागी फुआ। अरे, हे देखा है के है हो, हे। हे अरे देखा फुआ तो। चिन्हत ना हो। अरे देखा हो के है के ई आई बात है। अरे फुआ हम चिन्हत ना हो। अरे फुआ, अरे फुआ जिन मारो, अरे फुआ जिन मारो, फुआ जिन मारो। अरे, अरे फुआ चिन्हत ना है। अरे फुआ चिन्हत ना हो। भतीजवा हमार पगला। हाँ, बुआ इतना मार दे, फुआ तब ना चिन्हत हो। ए ससुरवा, ई तो नंगा है बे रे। तो नंगा ही बेकार लगे ससुरवा कपड़ा लत्ता पहना। अरे फूफा जी, तो हमने भाई हमारे बॉडीगार्ड छोड़ा, कुल हमार कपड़ा मांग ले सुई। अरे बक ससुर जी, उठ, उठ, उठ। ले जा कपड़ा लत्ता पहना रे। ले चल, ले चल, ले चल, ले जा, ले जा, कपड़ा लत्ता पहना का, ले जा। ले जा कपड़ा, कौनो ससुरे जो बैठ, बैठ। छोड़ दे हैं। हाँ? ला कपड़ा, ला, कपड़ा ला, कपड़ा ला। अटक गया। कौन कपड़ा दे? हाँ, ला, पहिर लई है। पहिर ला। पहिर लई? कपड़ा पहिर लई? हाँ, पहिर। कपड़ा बढ़िया है, हाँ? हाँ, एकदम मस्त। एकदम मस्त बा? हाँ, पहिर ले। हाँ, पहिर ला, वो तोरे कह देते, पानी लेके आवत है, ठीक है? अब खाना बढ़िया बढ़िया बना बा। हाँ, बना बा। हाँ, पूरी उरी खाए ना, मजा आए। पनीर बनवाए। अरे, वो मजा आ जाए यार, आ जा। खा ले ना, रास्ता देखा यही तरीके से यार, रास्ता में ना हाँ, भाई, बॉडी गार्ड को छोड़ ले, तो कहा, आओ ना देत रहा हम। हाँ, कहा चड्डी उड्डी कुल दे दे हम। हाँ, कुल दे, डंडा दे दे, दे, पापा। ये बतावा। और केहू संग ना आए पाए, हैं? ओ, हम बहाने रे सारी में हम आए। अच्छा, ठीक बा। हाँ। तू कपड़ा लत्ता पहने, तब तक हम पानी की व्यवस्था करवावा। हम पहन लेने। तोरे बोल दी, जल्दी लेके आओ। ठीक, ठीक, ठीक। यार, बुआ हमरे बहुत बढ़िया कपड़ा लाए दे हम भैया। पहले राजा जी जाओ खपात। अरे भैया, देखी कहाँ बा सारू। अरे फूफा लागी। केस लागत है फूफा? अरे ससुरवा कुल मदारी होइ गए। केस मदारी होइ गए? पागल होइ गए। मिला ससुर आए, वो पागल भवा देखत है, नंगा मुंगा है, त ससुरवा अरे नाही फूफा। मदरियन खेलवन की नाही, नाही, अरे नाही। अरे बुआ, ए बुआ, बुआ देखा हो? ए बुआ, कहाँ बाटो? अरे मोरे भतीजवा के मारत है। मारत है, देखत है, कुल ससुरे मदारी भा। अरे फुआ, कुल रास्ता में फेंकत आए, उहे बटोर लेके आए, कहाँ बाऊ? कुल कालीन है। अरे राव फप्पा, काव बताई, रास्ता में कुल बीन के लेके आवत है, चड्ढी कहूँ बहाए, कहूँ लोअर, कहूँ पैंट, कुल बहाए के ऐसे आए बे। पूछना है, पहले मरहिन लागा तू। तू तुरंते पहुँचे, बताई देक चाही। अरे बताए तो तुरंते, पहले मरहिन लागा है। चला ठीक बा। जयराम काका। जयराम भैया। कहो तोहरे घरे एको लड़किया आए बा? अरे हमरे घरे दुई लड़किया है। अरे राजू नंगा एको लड़किया आए है? हाँ, हाँ, नंगा आए बा। अरे राजू नंगा आए के हमरे से वहीं रहा है के हमरे घरे में बहिन बिटिया कुल है, वहीं कानी का कुल उकार बा, इल्लू इल्लू करत क्या होता है? हाँ। अरे, देखत है तोहरे सस तोहर भातीज हन कि देखत है कैसे जौन में तय रहे हैं। अरे हम तो नंगा महीने आए हैं। अच्छा, वो रहा है। हम तो काका तो इस माना बोनम ना, इस कभो ना होत रहा है कि। अरे भैया, मान लो लड़किया रहा है। कहाँ लड़किया रहा तो काहे की कौन का ऊ करे? अरे राजू, लड़किया रहा तब इस जौन में शुरुआत है, जैसे मालूम पर तो उतना गरम जिन बतिया। तो हम गरम ना बतला, हम काका मानब ना, हम जाते ना मुखिया तो बात बुलाए। अगर दुआरे आ जाए तो गरम जिन बतिया। गरम का, माने जो बहरे रहे, ओको उल्टा पुल्टा अनाप शनाप बोले। इनका समझात ना, तब इनका हम ही ठांसा शुरू कर देबे, का जान लो। तू ही कहा, हम जाते मुखिया के लिए का आई। जा, मुखिया निपोरी के लिए आवा, देख लिए का आवा, जा। तो अब देखा। जा, जा लिए का आवा, देख ले। अरे ससुरुआ, हाँ? ई बताओ, तोहने जाति कितनी बदनामी होत है, हाँ? हमार गाँव देश में इतना बढ़िया नाव रहा है, जेका जवन कह दी सम्मान लेत रहा। अरे ससुर, बताओ, तोहने कितना हमार बेइज्जती करइबा? आज के बाद हम ससुरा फसुरा छोड़ दे, तू अपन जा चाहे जिन जा, कुल छोड़ दे। तबे ओका हम बान्हे रहे, तबे ना आवे देत रहे। अरे ससुरो, बान्हे का करे रहे? यही नाते तू उतारे सु। अरे हम सोचे फिर ये करे, मोर दिमाग वैसे रहा, हम सोचे का पता लगा बांध के जाए ना पावे, वो तो पगला के मिला गाँव छोड़ दे हमरे। अरे ससुरो, तोहने जाति कितना बदनामी हमार होत बा। आज के बाद हमरे यहाँ तोहने जिन आ जाने। अरे! हमार बदनामी, अरे बुआ, देखा तो। बदनामी होता। हम कौन गलती करे? बान्हन होता ससुर, कुछ न हो। अरे हम तोरे के यहाँ आइबे ना कहू, तो होका हेरे ही आए हैं। आया जिन आज के बाद हम ना, तोरे के छोड़ दे, हम तोरे ना आए। नहीं आए। तोरे हियाँ नहीं आए। सार पागल, हमें तो स्कूल होत बा। जाए के अपने बाप से कह दिया, अपनी महतारी से कह दिया, हम तोरे हियाँ कतई नहीं आए। काका। ना आए। का है? मुखिया आए हैं। हाँ? मुखिया आए हैं। कवन मुखिया? वो रहे मुखिया। ज्यादा बौरा गया है। चला, वहीं दूरा तोहरे बैठा है। अब्बे पीटे भी ही। हाँ, तो चला पहले। कहा था, दिमाग जिन खराब करा। पीटे के ना है, मारे, हम तोसे कहत ना है। तू हमें मारे लड़के जानी ना, तोरे के लड़के आए, क्यों कैसे व्यवहार कर सके? बात बात आवत बदनामी करावत है, घूम घूम टहर टहर घरे घरे। बदनामी ना, दोस्त, पंचायत में चल, पंचायत बटोरो। जा बटोर, जा, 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 देख ले, जा, जा, जा बटोर ला, देख ले। बड़का पंचायत वाला भाहन, पंचायत निपोर बटोर लेंगे। जा, देख लेब हम तोहार पंचायत। बड़ा पंचायत यह भा है। देखी थे तोहार पंचायत हम। जयराम मुखिया। का जयराम कर देता है? जयराम ओढ़ाई ओढ़ी बिछाई। का होई गई? हैं? का होई का हम सुनत है कुल? का भा? एक गग्गा है हमरे घरे। तन मुखिया चला, इसी बात बाटे, हमके का बात आए? तो कहतन जो उनके ठीक घरे, इनके तोरे घरे ठीक कौनो लड़के आइबे? हाँ, आइ तो बा। तो ये कहतन जाए कि हमरे घरे झाँकत ताकत है, घरे लड़के मतलब सियान सियान हैं। अरे ससुरुआ, हम कहत हई, यही जाति कुल हो तो बतावा, ऊ दिमकवा के मोट बा, ऊ दिमकवा के पागल है, ये ऊ ससुरुआ पागल बा। नहीं मुखिया, हमें मरबो के नहीं के। अब बतावा, तू मरबो किया है कि कुल हो चाही, बताओ तो। इनके घरे सम्मानित आदमी है, आओ आगे आए वाला बात चुनाव, तो प्रधानी लड़बाई से कुल होए। मुखिया भैया, हाँ। कम से कम इतना समझ ले, ई ससुरुआ गा घरे गबर, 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 गबर पेले बे का ससुरुआ के ना समझ में आए, ऊ दिमकवा के पागल है, ई तो ससुरुआ पागल न होए। माई बाप, हमका इंसाफ चाहिए। वो हमारे घरे के सरवा देखे इलू इलू का निकाल रहा, हमका इंसाफ चाहिए माई बाप। अरे घबरा जिन, हम सॉल्व कर देते, टेंशन जिन ले, ठीक बा? हाँ माई बाप, हाँ। हमारे इंसाफ करें। अब पूछो तो इनसे, बतावा, इतना सम्मानित आदमी जो नहीं के तोका काहे मारते हैं? हैं? अरे हमके उड़ान लेके मैं मरबो के माई बाप। रोवा जिन, रोवा जिन। मुखिया भैया जब समझाए है, हाँ। कि ऊ दिमकवा के पागल है, ऊ हमरे सारा के लड़किया है, दिमकवा के पागल है, एका समझे के चाहत रहा कि नहीं? अरे ठीक है, मान ला जौन समझे बूझे के रहत, मार ओर दिए काहे के? क्रोध लाग काव करी, जब एकरे ना समझ में आ काव करी, इस ना समझावत है भैया, दिमकवा के पागल है, समझे के चाही कि नहीं? अरे ठीक है, जाए के हमसे वही रोवे गावे लाग, जौन है कि हमका मारे नहीं के चाचा, ऐसे, ऐसे। तो माई बाप जो लेके रिश्तेदार आए रहे इनके ना, हाँ। सर कपड़ा ना पहने नंगे आ रहा। अब बतावा, ई कुल ऐसे बेइज्जती होए, बतावा, तोहार मतलब भतीज है के, उ नंगा ही भाग गया, बता। ये भैया दिमागवा जो पागल है, तब उघारे आए, कैसे आए, अपन आए यहाँ। तो का मतलब, ओका मतलब व्यवस्थापन कर दे, क्या तरह बताओ, दूसरे घर ऐसे जाए, अबे मारे घर जाए होत, तो का होत, अबे का तक हमें भतीजो को मार बहुत मारन फुप्पा। अरे बुआ, पनिया वनिया मिले कि ना? बहुत जोर से प्यास लाग। ये के है भैया? कौन रिश्तेदारी में कितना है बा? देखी तो। के है हो? ए? हटा चिंचिया हो। अरे भैया, ये तो बोला। ये कंचन है, वो तो जान छुआ थे हमने। इतना मस्ती करती है। ये के, अरे, हाय, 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 हाय। मस्ती करती है ना। अरे, बोला तो बहुत कचक्का भाई, ये, हाय, हाय। ओ हो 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 हो। ओ हो हो। अरे ससुर भाई, काव करते थे? अरे भाई, तू कब आया हो? अरे मोरी माई, हम काव सोचे। चल, ये काव करते? ये बुआ दिन कपड़ा पहिरे का हमारे। अरे, तैका साड़ी उड़ी मिले पहिने की? बुआ काहे न पहिर ले भाई, निक लग बा। कहीं नंगा बाटे तू। अरे, तो एकदम मोट दिमाग ससुर यहीं बैठा है, वह इतना हम लात खाए, घूसा खाए, तोहरे चलते काव काव कराइबे, तय में थे जी देबे, मारी देबे। लात खाए? हाँ। रास्ता में अपने एक ठे मनवा पर नहीं रहे, हमार चड्ढी, बंडी, पैंट, शर्ट हम नंगा कराए दिए स्कूल में। अरे, कपड़वा हम कुल तो बीन के लइके आए, कैसे नंगा करा दे रे? सरवा साथवा छोड़ते नहीं रखा, सरवा में साथ साथ आवा। हम केहू के ना भेजे है। तब के रहा हमरे साथवा आवा। पता ना, हमें का पता? ऐसे लकी हमें आगे जाए, आगे जाए, मुड़ी हिलावे का, चड्ढी बंडी ऐसे मांगत रहा। अरे चल भैया, जाए दे, ते छोड़, जौन करे बहुत निक करे, घरे चला, घरे चलते। तू चला, हम आए। चल। अच्छा, हम बुआ से मिल का तब चली, हाँ, ठीक बा? हाँ। तो भैया, बुलावा अपन भतीजो को। बुला दे। हाँ, बुलावा। हाँ, बुलावा, तब बात से बुलाओ। ठीक है। ए पप्पा, हाँ। बुआ कहाँ गई? हाँ? बुआ कहाँ गई? औंठा लगावे गए हैं भैया, राशन का औंठा लगावे गए हैं। तो हम घरे जात है। हाँ? घरे जात है। ये है भतीजो। घरे जाते हैं? हाँ। नहीं, नहीं। हाँ? ऐसे छोटा है, ऐसे जिन जे। हाँ। ओकर लिए आओ तो, कहाँ बा? ओकर लिए का? ले आओ, जल्दी ले आओ, हमका काम है। ए, बलौचन, कहाँ गा? जवन जात तू घर में बैठ क्या करे? जल्दी आओ, ले के। हाँ? ये तोहार पतोहिया है का? पतोहिया? हाँ? हमरे पतोह है नहीं। अरे तो के है तोहार पतोह नहीं, के है? ई के है? घुघुटवा उठावा, देखा। के है? के है वो? के है? का पापा? अरे राउ, तोहार भतीजवा है का ई? तो सही मोट दिमाग बा। देख, ये है। तो राउ सही मारवा बेइज्जती करवाई डरवा राजू। ए पापा, ई के है? मुखिया है, मुखिया हमरे हियाँ के। ए मुखिया। देखा, विश्वास भा? माई बाप। अरे राउ। ये रहा है। तो राउ सही में पागल है यार। भाई, देखा। ये रहा लेकिन। अभी ये सब समझाई ले तो सब समझ ले, चाहे छोट मोट बात। ए मुकुर है, मुकुर? हाँ, हाँ, मुखिया है, मुखिया। मुखिया है, मुखिया। मुखिया? हाँ। अब लगी? खुश रहो, खुश रहो। हाँ, ठीक बाटू? हाँ, ठीक है। देखा, तो का राजू बोला, सही में, ठीक राजू बाटू, सही में। देख लिया। का बतावे, इनका ससुर के समझे के चाही, मतलब लड़के मतलब पागल है कि तो मतलब छोट छोट बातें भी तक पूरा एकदम बवाल कइ दे है। बतावा। ए, मुकुर के हैं? एक मिनट। माई बाप, हमका इंसाफ चाहिए। अब बतावा, तार कौन फंसा गई, लड़की एकदम पागल है के? देख ले, देख ले, हैं? ऐसे है। हम ना है माई बाप, हमें इंसाफ चाहिए। तार ससुर इंसाफ चाहिए? चूतिया समझे है? हैं? बतावा, पागल है के एकदम? जो छोट छोट बात तू बवाल कइ दे एकदम तू सबे। तार फैसला कोई भाग, भाग, भाग। छोट छोट बात तो तू बनाई दे पतंगड़। गाँव देश के लिहाज ना देखत है। तावा राजू सही में वो सब पकड़े। ये मुखिया गलवा बड़ा कूट बा। पप्पा, मुखिया देखा, बड़े मजा आवत मुखिया। का मुखिया? ठीक बाटे? चल भाई, अपन लड़के समझा बुझा। ए मुखिया। अरे राजू, लड़किया है तार का भाई? तो हमका चुम्मा मांगा था। समझावा राजू को, समझावा। का पापा कस मारा? सही में लड़के बहुत पागल बा एकदम। घर पहुंचावा, घर पहुंचावा। तो देखा, देख लिहा। अरे राजू, मान के राजू, राजू, तार भतीजवा चुम्मा मांगा हमसे। अब दिमागवा जब सही हो तो कहे, काहे केस करत, हैं? का बताई तो सब मरवा पूरा बेइज्जती के आवत जा आज जबा। ओका हम भेज देब घरे भैया, है ना? हाँ, भेज दो, जल्दी भेज। भेज देब घरे भाई। चल, ठीक बा। हमरो बदनामी होत आज के बाद। अरे, आज बदनामी होत भैया, चुनाव तू लड़बत का हाल होए छोड़ देब ससुराल, हम ससुराल जाबन कर, जाब न तो आई है ना। हाँ, को समझा बुझा दी बढ़िया से, ठीक है, वो हम जात है। मेहरारू का आवे जाए तो आई। ठीक, ठीक, हम जात है।